हाँ? ए जीजी, अभी नाहीं खेले में मजा आवत है। यकुआ, यकुआ, दुकुआ, दुकुआ खेलब बंद करा। जीजी, चला लपटी झपटी खेला जावा जाए। मजा आई जीजी, मजा। हाँ, नहीं तो तू है यकुआ, यकुआ, दुकुआ, दुकुआ खेले बैठी बाटी। देखतिया हमारे कुल गिट्टी बीन लाए बाटियानी, हमरे दोनों जनी के बाटाई। अब भागिरिया कैसन मजा, ये अम्मा और आवत है मजा अम्मा। तनिक भा खेल का त देखे, या नहीं त हम जब हारे वाली रहन त तुहें बड़ा नीक लागत रहा खेले में जुल्फाऊ। अब जब हम जीते वाले हन त तुहें नीक नहीं लागत है नहीं। अब तू चाहत है लपटी झपटी खेला जावा चाहे। या हमार ललका जीजी, कहाँ हमरे जुल्फ बाटई? काहे नहीं बाटे? तोहरे बार नहीं बाटई का? हैं? हमें सब कहत है जुल्फाओ, जुल्फाओ। अब जे हमें जुल्फाओ कही ना दखिना है, हम ओनहु का बा पलट के। चुपाई मार के सुनबी नहीं। चाहे बड़की जीजी हुआ, चाहे बूढ़ा हुआ, और चाहे नंदा हुआ। वो तो ठीक है हमार ललका जीजी, लेकिन हम तुहें कब कहन जुल्फा है जौन हमें तो सुनावती बाटी हूँ? ए हमार ललका जीजी, खेला, खेला, हाली हाली खेला, खेले में मजा आवत है, लेकिन लपटी झपटी खेला जावा जाए तो अम्मा और मजा आई। हैं, बड़ा दिन होई गया हमरे खेला नहीं गवा गए। आज घर के पिछवा आए हैं तो आज खेल के जावा जाए, आज काम ही ना करा जावा जाए। जेकर मन कही वो काम करी। हाँ, एक तो तू हमें मोटरसाइकिल पे का घुमाई दियो है, हमरे इतना चक्कर आवत है, इतना चक्कर आवत है कि का बताई। हाँ, खनमा उल्टी करो, खनमा सूतो, खनमा आई करो, खनमा हऊ करो, बूढ़ा तो यही परेशान किहे रहती हैं। लेकिन ललका जीजी, हमरे दुन जनी खाब वाब से तो हाथ धोए बैठे बाटे नी, हमरे आज खाब बनाई भी नहीं, तो जे खाई उ बनाई, हमरे डायरेक्ट कह देबा, हमरे नहीं खाबे तो हमरे नहीं बनाईबे, कि नहीं ललका जीजी? रोज मरा वही चूल्ही किनारी, एक तो जाड़ इतना है, तनी भर खेले कूदे नहीं देते हैं घर का मनई, और नहीं बिस्तरा में घुसरे देते। सुबेरे सुबेरे जगाई दी हमार सासू अम्मा, जैसे लागत है कि जेठ बैसाखी चलती बाटे, हमरे सासू अम्मा के नींद नहीं आवत है हमार जीजी। अच्छा ठीक बाटे, उनके लगन का बतिये ना चलावत अब ना, वैसे भी हमरे घर के पीछे आए हैं, जानत ही हम ना, लास्ट में घर के पीछे मनई आवत है, लास्ट में। कैसे चंपा बसंतिया कूट गए रही तो घर के पीछे ना आके देखे रहा पहले, तब बाद में जब आई है तब देखा जाई, पहले नहीं आवत है ना, तब पहले हमरे खेल लिया जावा जाए। आज ऐसे भी हमन का खाना बनावे के मन नहीं है, तो खाब हमरे नहीं बनाईबे, चाहे जौन नहीं मनत तवन होई जाए। हाँ, नहीं तो। ये ललका जीजी, लेकिन ई यकुआ, यकुआ, दुकुआ, दुकुआ, ई नहीं आवत है हमें खेले नीक के। हाँ, हाथा पे गिट्टिया नहीं रख पाती है, पचुआ, पचुआ में पाचऊ। यही की नाते कहित बाटे जीजी, चलो लपटी झपटी खेला जाए। लपटी झपटी खेली है, यत्ता जत्ता गिट्टी से लपटी झपटी खेली है। जब गिरी गिट्टी हथवा पे ना, तो हथवा टूट जाई, चानी जाए। यही की नाते तो हम यकुआ, यकुआ, दुकुआ, दुकुआ खेलित बाटे, लेकिन ये नहीं, नहीं समझी है। तनिका अक्ल वाला काम करत ही नहीं बाटी। ए दखिना, बेईमानी ना किहो। अब तू खेली है, तू हारी गई है, ये के नाते हम जीती थे, तो तू अपने आप का शेरनी बनती हो। देखा, देखा हम कहाँ पहुँची बाटेन, बम फेटर हम पहुँची हैं, तो हम खेल लिया दिया। पूरा, पूरा जब तक खेलबू नहीं, तब तक हम लपटी झपटी नहीं खेलबी। और हाँ, लपटी झपटी खेले खातिर तनी कीन कीन गिट्टी लेके आवे, इतना बड़ा बड़ा नहीं। ए जीजी, हम बेईमानी कहाँ करित बाटे? तोहरे आगे अगर तोहर नंदो बैठी होती, तो हाँ, मान सकत रहन बेईमानी करती, लेकिन हम बेईमानी कहाँ करित है जीजी? तू है हमें झूठे फंसावे के कोशिश करती हो का? अच्छा दादा, ठीक है, तू नहीं बेईमानी करती हो, खाली खाली हम बेईमानी करी थे, बस खुश बाटी ना? चलो अब खेला खो खेला, नहीं तो अब फेंक देब हम गिट्टी उट्टा, गुस्सा लगाई बुत्ता। ए जीजी, ये बम फेटरवा हमें नहीं खेले आवती है, कैसे खेल जात है जीजी? आय, जब हम खेली थे ना तो गिट्टी हाथ से गिर जाती बाटे, या तो रोकी नहीं पाई बाए। का करे के बाटे? गिट्टी अब उछाला, एक हथवा हरिया नारे पारे करा, दूसर के हथवा से गिट्टी उठाई लिया, ऐसा तो करे के है। अरे रहाई दे, रहाई, कह दिया खेल के भी ये पास ही है, खाली खाली हमें उल्लू बनावे चाहती हो। मम्मी, या मम्मी, या मम्मी, अम्मा 10 रुपया दे दिया मम्मी, 10 रुपया ना हुआ तो मम्मी 5 रुपया दे दिया। जानत ही ना हो, घमलुआ टकलुआ नटावा दोनों मिला, तीनों मिला कुरकुरा खात है। हमें ललचुआवत है, कहत है तोरा पैसवा ना, तोरा माई पैसवा ना, तोरा पापा पैसवा ना दियत है। यही के नाते मम्मी आ तू सब पैसा मांगा दिया, हम पैसा मुँह खाबे। तोहरे बाप हमें खजाना दिया है, हम तुम्हें 10 रुपया देई? हाँ? माँ दे बैठ जाबू, जानी जाई। जाए के फोन लगाई के अपने बाप से बतुआई लियो, कह दिया रुपया दे दिया हमें। हाँ, ना तोहार बाप हमें रुपया दिया है, ना तुहे दिया है। त कैसे तू रुपया मांगत हो हमसे? हम त खुदा कंगाली बाटन। जाए के अपने दादी से मांगे के चाही, दादी से काहे नहीं मांगती हो? ऐसा ना बोला जीजी, ना बोला, लड़िका बाटी अबहीं। हमें रुपया नहीं देती हो, वो टकलुआ घमलुआ खात है, उन्हन का दादा नहीं रुपया देत है, तब उन्हन के मम्मी ला ला देती उन्हन का रुपया। तू काहे ना हमन का दे सकती हो रुपया, काहे ना दे सकती हो? हाँ, नहीं तो। अरे हमार बच्चा रोवा ना, रोवा ना दादा, सिसिक सिसिक रोवती है बिटियावा। ये हमार हिरवा, हमारा नहीं बाटा पैसा, नहीं हम दे देते दई। काहे ललका जीजी रखा हुआ, 2-4 रुपया तो दई दियो दादा, दई दियो, लड़का खाए घट नहीं जाई। कुछ नहीं, नहीं है हमरे पैसा, खजाना नहीं तोहर बाप हमें दिया है। जाए के अपने बाप से मांगो, जाओ कह दो दादी से फोन लगाई दे पापा के लगे, और लगाई के फोन बतुआई लियो, कह दो पापा पैसा नहीं बाटा, पैसा घरे भेजो। हमार कुरकुरे खाए के बाटे। जाओ, जाओ, जाओ यहाँ से जाओ। देखा तो बहिनी, आज हम चुप्पे चुप्पे घर के पीछे आए हन, खेलत हैं पिछुआरा, तो लड़िकवे परिकवे आए सुंघत सुंघत पहुँच जाते हैं, जैसे लागत है सेंट लगाए हैं, सेंट। तो हाँ मम्मी, अब जाई तो हम बड़की मम्मी से बताई देब, तोहरे लोग ये घर के पिछवा हो। बड़की मम्मी तू है तभी ना ऐसी रहती ही। हाँ, ई देखा बहिनी, इनके बड़की मम्मी से हम डराइत बाटा जैसे। जाओ अपने बड़की मम्मी के बुलाए लाओ, जाओ। बड़ी आई है। देखा तेरा देख नहीं है, देखा तो पिल्ला भरे के बाटी, कब से का बोलती है, कैसे सीखी से आई। हाँ तो मम्मी, जतना तू हमें मारत हो ना, उतने हम बड़की मम्मी के बताई देबे, ददियो के बताई देबे, दादी ये रहती हैं तुम्हें। कहा थी आज दोनों मिली कहाँ चली गई, खबर नहीं बनाई है। तो आज तू है या तारा जवानी सखी है, दखिना काकी कम भंडा फोड़ देबे। जाइती बता, जाइती बड़की मम्मी से बताई कि तारे लोग घर का पिछुआरे आज खेलती हो। लड़िका हमरे होई ना, या लड़िका बनी है या। अजा हम कही थे हमें 10 ठो रुपया दे दो तो हमें मुकवा मारती बाटी। जाई के हम बड़की मम्मी के बुला के लाई थे, जाई थे। ऐसा ना करा बिटिया, ऐसा नहीं करे के चाही। कुछ हुए तो तहारी अम्मा हुए, अम्मा के साथ ऐसा करे के चाही? तो हम कुछ हुए तो बिटिया हुए, बिटिया के साथ ऐसा क्यों नहीं करती है दखिना काकी? ये मम्मी हमारी अम्मा नहीं समझती है कबो ना, तो हमें ना काहे समझी। जाई तो बेटा बड़की मम्मी के बताई थे, हाँ नहीं तो। ये हुनहुनाओ ना, जाए कभी बड़की माई के आगे में अपने हुआ, चाहे हुनहुनाओ और चाहे करकचो। हाँ, करकच करा ही जाई का, हमार करेजा ना खाओ। तोहरे बाप हमें खजाना नहीं दिया था कि हम तुम्हें पैसा दी, हम मोहताज बाटन खुदे। हाँ, हाँ, ललका जीजी, ऐसा नहीं बोले की रहा, तू तो लड़कवा करवाई दी हो। अब हुनुक हुनुक का शांत भई जाए कुछ टाइम में, तो परेशान ना हुआ से, तो खेले बस हमरे साथे। आज मौका मिला बाटा खेले का, तो मौका चौका काहे ना मरते रे, रखी नहीं है, काहे ना मरते? लेकिन अब सलोनिया सही में बड़की जीजी के बताई दिया, बूढ़ा के बताई दिया, तो जौन हमरे प्लान बनाए हन खा बिना बनावे का, अब हर हाल में हम खबवा बनावे के पड़ी। आ जीजी तू फंसबू ही बीच में। हाँ, बतावे दे, जैसे मना तैसे बतावे, चाहे दादी से बतावे, चाहे बड़की माई से बतावे। हाँ, लेकिन बड़की जीजी आई है, वहाँ से पहले हमें बताई दी है, ताकि हम भाग जाई। काहे कि गुस्सा नहीं है, स्कूटिया चलाए हम तेज, यही के नाते मार वार दी है, या खाती जवन का भिड़ जाई, तो हमन के निकल जाई कचूमड़। कचूमड़ नहीं निकली जीजी, कचूमड़ बनी जाई। अरे हाँ, हाँ, उहै, उहै, सियाम टू सियाम। हाँ, झुमका गिरा रे बरेली के बाजार मा, झुमका गिरा रे। अरेस्ट होई गई नानी, नाना के प्यार मा, झुमका गिरा रे बरेली के बाजार मा, झुमका गिरा रे। हे, हे बाबू, हे, ए जुल्फा हे, जौन तोर जुल्फी रखाया ह, बारी ना छिलावे जानत है, ना कटवावे जानत है, झोटा पकड़ के अभी कौड़म भूत दे बाबा जानी चाहिए। ये नहीं तो जैसे माई कचुआए रहत है, वैसे बेटवन का जीभ बड़ा बाटे, पच पच हाथ का भा बाटे, पच पच हाथ ही का है। ना बिटिया कनी की है, ना बेटवा कनी की है। अरे तो मैये दादा के उर लागती है ना बहिनी, पर परछाई। त का होइगा नानी, हम गाई दिहन ऐसन गीतिया। या नानी, तोहे त खुश होए के चाही। नाना तोहरे प्यारी मा पागल बाटे। एतना तोहरे आगे पीछे घूमती रहते, एतना आगे पीछे घूमती रहते। ओतना सुअरा साली के बेटाना बिटिनी का आगे पीछे घूमी एक दूसरे के। ये नानी, तू बहुत ही लकी बाटियो। अरे त हाँ बाबू, हमरे लगे लठियो बाटे। अगर ई माई के ढाठी सिखबौ, आ माई घतन अपने बोलबौ, त एतना मारब, एतना मारब कि तोहारी माई याद आई है। नाही नानी, ऐसन ना मारब कि माई याद आवा, माई तो यही ही। ऐसन मारब कि दादी हमारी याद आवा। हमार दादी बहुत दूरे बाटी, हमरे कही थी बाटे अपने दादी के लगे जाबा, मिल के फिर चला आईबा, लेकिन हमार मम्मी कहती नाई, नाई जाके बाटे, मिले खाता नानी से मिले, दादी से मिले का जरूरत? ई तो उहे वाली होइगा ना दादी, खाए खाता आलू खाइला, मुर्गा खाए का जरूरत? यह कहावत ना बुझावा बेटा, नाई त एतना मारब, एतना मारब ना कि भुभुन फूट जाई। ए सासू अम्मा, सासू अम्मा, देखा आई दोनों मिलनी का, आ? ललकी दखिनाही का देखे आयु? नाई देखे हन रे पतोहिया, काहे का भई? का बताई हमारी सासू अम्मा, दखिनाही के बैठाए के स्कूटी पे इतना तेज चलावती रही कि ओकरे चक्कर आई जहाँ तक कि दिना भर डाके पोके बाटी। मने इहे मेरी काम करी, और त और अबहिन तक चूल्हा नाई जला बाटा, तोहार बिटिया जराई है चूल्हा या तू जराइबो? हमरहिन के जराए तो जरी चूल्हवा। अरे उ तो सही है बतिया तोहार कहबवा, लेकिन पतोहा हमरे का भसवठी नाई है। हमारी दादा हमारी माई ना भसवठी हमें सिखाया है कि खाब हम बनाई ले चूल्हा जलाई के। देखा कौड़ा जराया है, आई के जरा कहे त ताप लियो, आलू भुड़का रे रहा बड़ई लवा, गयन लई आयन कुल बीनी लायन भूजी तिहा खाए के होई त बतायब। नाही तू अपने आलू अपने खाओ, हमरे खाना खाबे, खाना जाइते बाटे बनवाइबे, फिर खाबे। ए पतोहिया, कहा ते दिना भर भागती रहत हैं, रतिया भर भागती रहत हैं चूहवे घरा में, ले दवैया ले आ बाटेन, मिलाई के भाते वाते में धई दिहे रतिया में, दिना भरिया में मुरमुराई जइहैं मुरमुराए, सारा उलुआ के। आई के हमरा ही घर मिला बाटा गड्ढा करिया का। ये बनवरिया का पापा, चाहे तू रतिया भर मुरमुराए कहो, चाहे दिना भरी, पतोहिया है गुस्सा, उ बोली नहीं जाने। ये बड़की मम्मी, ये बड़की मम्मी, हम्मै मम्मी डांटे ही। कहाँ है तोरी मम्मी? आए तभी ना समूह ढूंढी के बाटे। है कहाँ तोरी मम्मी? चल हम्मै बताओ। अब देख वनिका मारी का हम दिया है बाम कई दी। बहुत ज्यादा ना कूदे लागी है साई। चला, चला हम बताई, घरा के पिछुअरवा खेलत है गिट्टी, अकुआ अकुआ, दुकुआ दुकुआ। वनिका दोनों जनी छोट छोट लड़िका बनी है। हमन का जवन खेले के चाही, तवन वनिका पचानी खेलती है, वनिका पचानी। अरे तो हाँ, जौन खबवा नाई बनावती है ना, आज तोहरे माई को है गिट्टी खवाई थी बाटे। और तयौरी, ये कहनाए ना मनती है निकल वागी। बनाई है हम्मै बेवकूफ, अब भाग ली है भाग। उनका लोगन के लागा कि हम पकड़ी ना पइबे। आवा बड़की मम्मी, आवा हमरे पीछे, हम बताई था कहाँ है। देखे पतोहिया, मार ना दिए रे, बहुत ठंडी बाटे, ठंडी। मार वार देबा तभी लगे गाल वाल लाल होइ जाई बंधानी का। बम फेटारा, बम फेटारा, बम फेटारा। ला, ला गिट्टी हम्मै दे ला। त हारी गए, हारी। जाने, तभी ना त जीत गए रहे, लेकिन अब की त जीत नाहीं पइबे। देख, हम जीते वाली हनी। आ तोर देख बम फेटारा, बम फेटारा में बारी बार ते जाती है। ए दखिनाही, लागत है आज तू जीत ना पइबू हमसे। चला, अब खाबे तू बनाइबू आज तू। ए जीजी, बस एक बेरी, एक बेरी और खेले दो, क्या जाने अब की पास होइ जाई जीजी, पास। ए जीजी, हमें खेले दिया ना जीजी। नहीं, नहीं, बेईमानी नहीं चली। अब तू हारी गा बाटू, त खेले दे जीजी, खेले दे जीजी। ऐसन थोड़ी ना होती बाटे। अब तू हारी गई त हारी गा हायो। हाँ, नहीं तो। वाह, तो यहाँ बम फेटारा, बम फेटारा होती बाटे। लपटी झपटी खेली है। और तो और यकुआ, यकुआ खेलती बाटी। कहा ललका दखिना, तोहरे बचनी का तनिका डर नहीं है देही में नहीं? हाँ? तनिका डर नहीं रही का बाकी तहिया में। भागे का तैयारी करती हो? भागे का तैयारी? तुम्हें का लागत बाटे, इतने आसानी से तुम्हें भागे देबे? हैं? कई बेरी हम तुम्हें बताए हैं कि स्कूटिया ना तेज चलाया, ना चलाया, लेकिन तुम है कि उड़ाया रहते हीरोइन बनते है हीरोइन, बड़ा हीरोइन बने तुम्हें शौक लागी बाटे। चलो आज हम तुम्हें हीरोइन बनाइत बाटे, चलो घर। आज घर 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 गिर रही बा तुम्हें, घर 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 जानी। देखती बाटी दखिनैया जब फास्ट चलाओ मोटरसाइकिल तो दखिनैया क हालत पस्त होइ जाती है, लेकिन इनका तनिका डर नहीं है। ये जब मोटरसाइकिल पाई जाई है, स्कूटी पाई जाई है तो उड़ाए रही है, उड़ाए। बुलेट चलावे लगी हैं, मोटरसाइकिलिया चलावे लगी हैं, हो स्कूटिया चलावे लगी हैं, का का चलाई लेती हैं। या जीजी हमें छोड़ दिया, जीजी माई दादा ढेर पढ़ाईबा नहीं किया है ना, नहीं तो हम इंस्पेक्टर बन जाते हैं, पुलिस अफसर बन जाते हैं, डीएम सीएम बन जाते हैं जीजी। ये ताता, ये तना या पढ़ाकू होइ गई है, बिटियावा का डांट दिया, बिटियावा का रवाई है, 10 रुपया नहीं इनके आटती, तोहरे नहीं आटती तो हमसे मांग के दे दिया बती बिटियावा का। रोवाई काहे, मारी काहे बिटियावा? कहाँ मारी? हम झूठ बोले होई तू से जीजी? मने बिटियावा हमसे झूठ बोली। अरे त कही त बाटा ललका ना, कायदे में रहबू त फायदे में रहबू, नहीं त फिर तोहार हम बुबुन फोड़ देबै। ए बड़की जीजी, बड़की जीजी गलती से लग गा रहा ओकरे मुकवा, नहीं जानबूझ के मारिया रही। अच्छा, त मिलल पाल्टी तुहू बाटे। चला, चला दुन जनी के एकदम बानी का हुचावे हुचा, एतना मारब, एतना मारब ना कि तोहरे लोगन का हड्डी टूट जाई। हे बड़की मम्मी, हमरे मम्मी के ना मारो, भले नहीं दी रुपयवा, लेकिन तब हमरे मम्मी के ना मारो बड़की मम्मी। देखियो, वत्ती बड़ी बिटिया कहती हमरे मम्मी के ना मारो, और तू गपठाऊ, तू तोहरे बड़े बाटे आवती है हो, हाँ? बिटिया गरियावती है, मारती है, एक बिटिया है ना, एक अरे औलाद बाटे आगे। तू बहुत मनबढ़ होइ गई है, जैसे तुहे बहिनी, बहिनी, बहिनी कहि के ना हम मुड़प चढ़ाई दिया है, वतना ही तू मनबढ़ होइ गई है। आगे ऐसा नहीं होई जीजी, सही मरा मिते। हाँ जीजी, हम उस नहीं होई। तुम्हें का लागत है, तोहरे लोग ऐसा बोलबू, हवा में फेंकबू, हम तोहरे लोगन पे यकीन कइले, भरोसा कइले बाय। अरे तोहरे लोग ना आपन मूड़ी काट काट हमरे आगे रख दिया तो हम यकीन ही ना करी। लेकिन हाँ, आज दुनो जनी पीट तो बहुत विधवती जाबू, एतना मारी खाबू, एतना मारी खाबू ना कि अब हम का बताई। राय दे मम्मी, राय दे बड़की मम्मी, हमरे मम्मी का ना मारो। वही बिटियावा के नाते आज दुनो जनी का छोड़ी दे है, नाई तो दुनो जनी कचूमर हम ना बनौते, त का तो बड़की जीजी खाली कहे रही कि ही नाई। ये जीजी, आज छोड़ दिया, बिहान से ऐसा नाई होई जीजी। हाँ, त हुआ के नाई चाही, नाई तो ऐसा नहीं का उठाई के पटकाबी ना, जस कोहड़ा छितराती बाटा गिरे के बाद, वैसा छितराबू दुई कई दुनो जनी। का? या सासू अम्मा, सासू अम्मा, ए देखो, देखो तोर बड़की पतोहिया ऐसन हमरे जीव का लपटियानी, ऐसन लपटियानी, जैसा अब हम मार वरुआई। सासू अम्मा, कहाँ बाटी, बचाई ला अम्मा। कहाँ बाटी बा बूढ़ा? ए बूढ़ा, बूढ़ा हो, तू बूढ़ा, बूढ़ा, बुढ़ंडा, पता नहीं कहाँ चली गई हो। ये नहीं तो, अब देखा हमार जीजी हमरे पीछे लपटियाने बहिनी, मार वार दिया, तो ई लगे चेहरा का जान सकल के हमरे रंग है, सूरत है ना, सकल ही हमार कुल बगदी जाई। आ नहीं तो, हमार पतोहिया कहे रही, पहिले आगाह किहे रही। जीजी, जीजी, ये जीजी, तू काहे विद्वान है? तोरे ऊपर चुड़ैल उड़ैल लपटियाई गा का जीजी? शैतान लपटियाई गा बाटे? ये जीजी, ना मारो हम्मा, का हमरे पिछवा भागती हो? चुड़ैल शैतान तो तोहरे ऊपर लपटियानी है। जतने प्यार से हमार दौरान, हमार दौरान, हमरे बहिन घतनी, वतने तोहरे लोग मूड़े चढ़ चढ़ी गई। यहाँ तक कि अपने लड़िकन के नहीं हित है तोहरे लोग। रुकी जाओ, आज कतना कस के भगबू, कहाँ तक भगबू? आज खदेरब, अच्छा खूब खदेरब, आ खदेर खदेरी मारब तुम्हें, याद ही रख्यो। ये जीजी, तोहर मरही के मन कहत है तो जाके अपने नंदन का मारो, उन्हन से बड़ा शैतानी किया हुआ है। जीजी, तू हमरे पीछे काहे पड़ी? हम तो कुछ नहीं बिगाड़े हन तोहारी, खाली अपने बिटियावा का ठौके भर रहन, आ एक थप्पड़ मार दिया रहन, हमार बिटिया नहीं हुए, मने हम ही तो पैदा किया है, यानी हम पैदा किया तो मान नहीं सकी थी दादा। इतनी हद तक जीजी तू हमरे पीछे पड़ी बाटी, हमारे यार औलादी रही, तो हम का मारे? खाली अरे औलाद का मारे के बात ही नाई है बहिनी, तू इतनी मन बड़ होई गई है कि का हम बताई। मने स्कूटी पाई जाबू, मोटरसाइकिल पाई जाबू, यहाँ तक कि बुलेट पाई जाबू, उड़ाए रहतिया धइका, उड़ाए रहतिया। पीछे जब बैठे थे ओकर ख्याली नहीं करती हूँ। हम जब बैठाई लेती तो हमरे चक्कर ही आ जाती है, तो दखिनैया के चक्कर नहीं आई। जानत है ओकरे घुमड़ी चढ़ाती है, जानत है, लेकिन तू काहे मनबू, तू काहे जानबू? तू तो मनमानी करबू। आज तू हमरे हाथे लगी जाओ, तुहे आज दिखाई देबा कि तोहार जीजी ना खाली प्यारे से नहीं समझावती मनई का, मारो समझावती बाटी। आज तू खाली हमें भेटाई जाओ। हजरिया जाए, ये जीजी याद ही रहा, लेकिन वह टाइम भुलाई गए रहन। अगर हमें याद होता वह टाइम पे, जब मोटरसाइकिल बैठा के वका घुमावत रहन स्कूटी पे, तो हम जीजी वका बैठइबे ना करतेन। अब बैठइबो करतेन तो बहुत मजा चलौतेन, तेज नहीं चलौतेन हमार जीजी। अच्छा, त तू हमें आई हा पढ़ना पढ़ावे? देखी तो बाटा तू आज कहाँ तक के भाग के जाबू, जहाँ तक के जाबू वहाँ तक के अइबे, पीछे पीछे अइबे। हाँ, बहुत होइगा प्यार, अब होई मुक्का के मारी। इतना मारब, इतना मारब कि मारत मारत देब तुहे हम सुधारी। मन बड़ाई ना हमरे यहाँ चली नाई, चाहे नंद हुआ, चाहे दौरान हुआ, चाहे जेठान हुआ, चाहे सास ससुर केउ भी हुआ, चाहे हम ही काहे ना होई। हाँ, नहीं तौ। हाँ? ये जीजी, जतने तू आवत है हमरे लगा, जतने आवत है जीजी, हमार दुकदुकिया चालू बाटा, डुकुर डुकुर होती बाटा हमार जियरा। जीजी, हमरे लगे ना आवा, ना आवा जीजी, हम तोर भलाई बाटा। हाँ, तो कह दिया तो बाटन बहिनी, तू हमार भलाई सोचो ना, हमार भलाई केउ ना सोचा, बस आपन आपन भलाई सोचो। अब आपन भलाई नहीं सोच सकती बाटियो, तो हमरे मुँहे लाग्यो ना। जवन तोहार मन बड़ैया बाटै ना, मन बड़ त बहुत ही ज्यादा भय आयु, तोहार मन बड़ैया आज हम झारब अच्छे से। हे बूढ़ा टूढ़ा, कहाँ धसी गयू, कहाँ चली गई दादा घरा छोड़ी के? जीजी हमरा पीछा पड़ी है, तू कहाँ रह गई दादा, कहाँ रह गई है सासू अम्मा? आवा हम बचाई ले एक बेरी, एक बेरी खाली बचाई ले, दूसरी बेरी नहीं कहबे तू बचावी एक के। तू बूढ़ा टूढ़ा के बात करत या, बूढ़ा टूढ़ा तोहाँ बचाए पाई है? बोलावा, बोलावा, देखी के तोहाँ बचाए पाई है। या जीजी, या रुक जाओ, रुक जाओ जीजी, जाए जाओ, जाए। अरे जीजी, मने मोटरसाइकिल पे हमें बैठा घुमाइबा त की है, काहे इतना गुस्सा नहीं बैठे तू, हाँ? काहे गुस्सा उतारती हो ललका जीजी के ऊपर, हाँ? जाए जाओ जीजी। हाँ, त तू हमरे लगे आए ना जायो, नहीं तू की पटक पटक के मारब, जान जाए घुघटाव, घुघट उघर उघर न मारेन तोहर, त कहो, तू बहुत मन बढ़िया हो, तू कम्मे नाई हो, ललकनिए खाली नाई मन बड़ी बाटी। सास ससुर हमार छूट दिया है, कान कौनी मेर का सास बनी है, कान कौनी मेर का ससुर बना है। इतना छूट बिटिया बेटवा के, इतना छूट पतोहन का, आज तक का जमाना इतना दिया तो बिलाई का बिलाई। रुकी जा ललका ना, तुम्हें पकड़े वाली है यानी, खाली एक बेरी पकड़ लियो, ओके बाद देखा तुम्हें नानी तोहरी याद दिलाई हम। अरे तो हाँ जीजी, जौनी मेर का तू दौड़ावत हो, अगर हम कहूँ गिरे ना तो नानी के संगरी संगरी में नाना याद आई है हमारे, जानी जाए। हे जीजी रुक जाओ, रुक जाओ हमार जीजी, रुक जाओ, काहे वनका पीछे परी हो दादा? आज केहू के बापे के पिछवाड़ा में बूती ना है कि अम्मा रोक ली, और केहू के माई के पिछवाड़ा में बूती ना है कि अम्मा रोक ली। आज दखिना हो आ ललकनो, तोरे दुनो जनी ना हमरे हाथे बची नहीं पाइबो। का जीजी, का कहियो? हमहू नहीं बच पाइबा? हाँ, सही सुनी, तूहू नहीं बच पाइबो, एक ना तो हमरे पीछे आया ना, नहीं तो ओकर गुस्सा तोरे ऊपर उतरी। कहाँ जाती रे दखिनाही, कहाँ जाती बाटे? अरे हमें बचाओ, कहाँ जाती है? ये जीजी, के जानबूझ के सांप के बिल में उंगली डारी, हाँ? के डारी उंगली? अब डस लिया सपवा त केकर आखिर में घाटा हमरा तब है? ए जीजी, जानबूझ के ना हम सांप के बिल में हाथ ही डारा भी नहीं। जा तू भागा, भागा जीजी, जतना तेज भगबू उतना तेज तोहार हिफाजत होई। अरे तोहार रंग बदलू, हमरे मुसीबत में अम्मा छोड़ के तू भागती बाटू ना, तोहरे मुसीबत में ना हम भागेन, तो कहे ललका जीजी आखिर कहे कावरे। ए जीजी, आज के लिए बस क्षमा कर दियो हम्मा, बिहान से हम तोहार हिफाजत कर लेबै। आज जे अपना हिफाजत न मनई कर पाई तो तोहारी का खाखी करी? अगर जीजी का मूड़ घूमा तो हमरे ऊपर पूरा गुस्सा उतरी है। ऐसे बढ़िया बाटा बहिनी हम भाग ली, भागी पहले से। अरे ददई, ये बहिनी, देखती हौ, देखती हौ बहिनी, आजकल के जमाना में ना केहू शंका है, ना स्वारथ का। बहिनी, वो हमार देवरान हुए, सुख दुख बांटती रही, लेकिन अब जब हमरे पर मुसीबत आ त छोड़ के भागी सी है, छोड़ के भागी सी है। कही थी संझा से आज हमरे लगे तक कम मारा। तुम मरबू काहे जीजी? काहे मरबू? हम कौन गलती किया बाटन? अब पहले तू ई बतावा त तू भागत काहे आयु? हाँ? वैसे तो कौनो काम होते तो नहीं भाग पावती हो, कहती, "अरे दादा, मोटा टाटियन, तमने हमें थकाई देबो।" आज तू तो हमहू तेज भागती हो, जीजी। बात ही ना टारा ललकनऊ, अब कूट जाबू। अगर हम गलत काम कियन तो हमहू कूट जाब, ऐसन बात ही ना है। तू ना मारी और क्या ना मारी तो बूढ़ा हम मरी है, हमरे जन बाटा झिनकुआ के पापा हुआ हम मरी है, लेकिन काड़ी जाई मनई, काहे कि बिना सबक सिखाया मनई निकाय ना अकल ठिकाने ना आई उठता। प्यार का भाषा नहीं समझे वाले हैं ऐसन इंसान, ऐसन इंसान खाली लाते मुक्के का भाषा समझती हैं। ये जीजी तोरे हाथे नहीं आई बाई। हमरे हाथे नहीं आईबू? देखी तो कहाँ तक भाग का जाइबू? जहाँ जाइबू वहाँ मैं आईब। हाँ, कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। का बताई हमारी बहिनी, ये हमारी मोटकी पतोहिया काव काव करत ही रहत है दिना भर, हमरे तो नाई कुछ आवत है समझ में। ऐसन ही ऐसन मेर का खेला एन्हरे करत ही, ऐसन ही ऐसन मेर का खेला कि एन्हन का खेला हम बूझी ना पाई। का पतोह, बड़ा कसका भागती हौ, कुकुर उकुर खदेरती रहा का? आय पतोह, कहाँ जाती रही भागत भागत? यहाँ बतावा तो, हमरे पिछवा काहे रुक गई? अरे हमार सासू अम्मा, बताए भर के टाइम ना है सासू अम्मा, बताए भर के टाइम नहीं है सासू अम्मा, बस तू हमें बचाई लियो, बचाई लियो। कुकुर नहीं बरान है, कुकुर नहीं पीछे पड़ा, लेकिन सासू अम्मा तुम्हारी पतोहिया बड़की हमरे पीछे पड़ी बाट। आय, ओ काहे? कुछ बिगाड़ उगाड़ दिया बाटे वकरी का? आय, कि खाबो अभी नहीं बनाए बाटे, के नाते तोरे पीछे पड़ी है? अरे हमार बूढ़ा, हम का बताई, गलती तो बहुत की है, लेकिन गिनावे लायक नहीं है। और एक परत से मानो तो हमारा गलती नहीं बाटा। ए पतोहा, गलती तो बहुत करत है, लेकिन हंस के हमहू टार दीत बाटे। आज तो पतोहिया पीछा पड़ी बाटी, कहिया हमहू चटवे लइले ना, तना यहाँ बेतना हरा भी, भले बाद में मलहम लगावे के पराए, लेकिन मारब अच्छा खूब जानी चाहिए। अरे सासू अम्मा, तू है दादा, दिन दहाड़े मारे का धमकी देती बाटू। ये तो तोहरे पतोह हमरे पीछा पड़ी बाटी, ऐसन जैसे लागत बाटे हम हड्डी होई, हम हो कुकुर। का कहियो? हम होई कुकुर? हाँ, तो आज कुकुरवन निहाई के काटब तू है। आज काटब, रुकी जाओ, रुकी जाओ। बहुत तू अपने आप का हम बनती बाटू, मन बढ़ाऊ, रुकी जा तनी के बाहर। अरे हमारी माई मार दिहिस, मार दी दादा। का रे मोटकी, तोरी हथवा जा हमरे मुँह परी गा बाटा है, त जानत ही है ना, दतवा टूटी जाई, मुँह सज जाई हमार आज। अरे दादा, दतवा हथवा हिलाई दिहिस मोटकी। त के कह रहा तू हमरे अगवा में का? के कह रहा? अरे पतोहा, हम ये कहित बाटा, जाए दियो जाए, कवन गलती कइ दिस, काहे वकरा पीछा परी बाटे हो, काहे वकरा पीछा परी बाटे हो ददाई, ऊपर से हमहू तुम्हारी हो। या सासू अम्मा, अब केहू गलती करी हम छोड़ा भी नहीं। या घर में तना गलत मनई है, तना गलत मनई है कि का बताई। सबके परी जामी जामी गा बाटा परी गलत काम करे का। छूट दियती जाओ, छूट दियती जाओ मनई वानी का ना, त मनई में मूड़क चढ़ जाती है दादा। ए जीजी, तू हमें कसत या फालतू में। ए जीजी, जान जाबा कट्टी कराई लब कट्टी। बोला भी नहीं तू। ना बोला, हमसे तू ना बोला, वो घुघटावन ना बोला। क्या ना बोला बूढ़ा, तू ना बोला, ये मुँह बनाओ, तू ना बोला। क्यों ना हमसे बोला, लेकिन यक्का काम हमरे अखिया में गलत ही ना देखाई। जवन हमार दोनों नैना बटा नैना, यह नैना में हमरे यक्का काम ही गड़बड़ देखाई ना, नहीं तोहरे लगन के किनारे संसार दिया। उ तो ठीक है रे पतोहिया, लेकिन हम तोरे महतारी समानी बाटेन त हमहू के जब मारिए त दूसरे का बकसब ये। हाय रे पतोहिया, छोड़ दे, छोड़ अब हम। हम तुम्हें काहे छोड़ी? तू पहले ललकी के छोड़ाओ, ललकी के तरह हमरे आगे, वो के बाद हम तुम्हें छोड़ा भी, नहीं तो झोटा पकड़ ले बाबा, जानी जाओ। ई लियो, ई लियो बहिनी, हई हमारे अम्मा हुए, देखतिया लागतिया हमार अम्मा हुए। गाँव गड़ी के मनई हमार भौजाई केहू हमा मारे करती दौड़तिया, त हमार अम्मा ऐसे आगवा आई के हमा बचावती नहीं बाटी। आवाज देखो, देखा अपने पतोहिया कैसे बचावती है दादा। ई महतारी हो बहिनी, महतारी मर्दाना बनी है, महतारी ना हो बहिनी, आ दुश्मन हुआ दुश्मन। हाँ, नहीं त हमन का नहीं बचइया, खाली पतोहिया के बचइया, आ पतोहिया खरती मारव खाती है ददाई। ए भौजी, भौजी, वो यहाँ का हुआ था भौजी? का हुआ थी बाटा यहाँ? कबड्डी, कबड्डी खेली थी बाटा, आवा, आवा तू खेला हमन का पीछे पीछे। कबड्डी, कबड्डी, कबड्डी बोला। अच्छा भौजी, मजाक ही ना कराओ। बड़की भौजी गुस्सा देख के लागत यह तोहरे लोगन में लड़ाई होत है, लड़ाई। जब जानत है तो का करे खरती पूछती बाटा, चार बात सुनही खरती तो कही त बाटा बीरंदरी, हमरन में चाहे जवन होती है, तू ढेरी ना बनियो हमन के लिए। हम तोहरे लिए कहाँ बनी के बाटे? हमारी मेहरारू नाहीं लड़त है बस, और हमें का चाहिए? हमार मेहरारुआ हो खड़ी बाटी हो। अरे माता दई, अरे माता दई, मरवइहैं, एनहरा ऐसे हमार ठाढ़े ठाढ़े मरवइहैं, नाई रोकिहैं, कौना मटकी का नाई रोकिहैं। हे मुँह बउनू दहिजरू कइ पूती, पाले पोस का यही दिन खातिर तुहैं हम बड़ा किया है, यानी यही दिन खातिर तुहैं हम पाले पोसा है, खवाए पिया है, पैदा किया है, यानी, हाँ? ना अपने भौजाई के रोक्या हो, नाई रोक्या। ए अम्मा, देखत है हमार बंडी वंडी फाटा बाटा, अब हम भौजी के रोके आई तो भौजी हमही के न मारे दिया। भले किहन हम पहिले भागी लिहा रहन, नाई त हमार जीजी हमहू के मारती। अब बहिनी अच्छा भय नाई ललका जीजी कम बचावे गयन, नाई त हमरे जीजी हमरे लिए प्यारी है, हमार ललका जीजी हमरे लिए प्यारी है। दोनों प्यारी प्यारी के बीच में हम न्यारी बन जातन, हम जार जार बन जातन बहिनी। हाय देखा कितना पोढ़े हमार हथवा पकड़े, हाय देखा जैसा लागत बाटे हम कहूँ भागी जा पाए। ना ढिलाई हमार हथवा बसंता, ढिलावा या बसंती, बसंती हो, बसंती, चला ढिलावा हमार हथवा। अच्छा हमारी भौजी, देखा तनिक भर देखा हो, देखा भौजैया मारत ये कैसा मखा देखा। हे भौजी, देखा, देखा तू देखा, अपने आँखी देखा। अपने आँखी से ना तका हम तोहरे आँखी से देखी दे बाटा बसंता, कौनी मेर का तू बात करती बाटी। हमार हथवा पहले तू छोड़ दिया ना कि जानत ना बाटी, ये हथवा उखाड़ दिया भाई। ये भौजी नहीं छोड़ब तोहर हथवा, हमरे बड़ा डरी लागत है। अगर भौजाई हमन का देख लिही त हमन के ऊपर टूट परी, त हम तुहे झटक कर आगे भौजी के हम भागी जाब, भागी run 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 run. Run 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 नाही, दन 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 भागत है मनई जानी। अब भागा भौजी, उहे चाहे दन दन समझा चाहे रन रन समझा, वहाँ नहीं त भागब त। ए भौजी, भौजी हो, छोड़ देव अम्मा का, भले अम्मा गलत किया हुआ है, तब छोड़ देव अम्मा का। हुआ अम्मा, हुआ भौजी अम्मा, तोहरे मर्दे का पैदा की, हम्मा पैदा की, और तय और गिरधारी भैया का पैदा की, छोटकुआ का, बसंतिया का, चंपाकलिया का, गुठुल्ली का, और जितना भाई बहन है, सबका पैदा किया है, पैदा, वो माई हुआ। अरे मटकी, हम तोरा अम्मा हुई अम्मा, अरे सास हुई, लेकिन सास हो तो अम्मा हुअती है। अम्मा हुआ तो, अम्मा हुआ तो रहिया मइकी हटतू काहे नहीं? हटा रहिया मइकी, हमार ललकनी से वास्ता बाटा, तू से नहीं। चला हटा रही मइकी, हटाओ। नहीं सासू अम्मा, हटो भर ना, भले तू पीटी जाओ सासू अम्मा चली, लेकिन जहाँ पीटी गए ना, तो जानती हो गाँव भरे में सबसे सुंदर हम ही हैं मेहरारू। तो तुहर बेइज्जती हो जाए कि हो पतोहिया इनका सुंदर नहीं रही गई, सबसे सुंदर रही। कहबवा त तोरा ठीक है, लेकिन कब तक हम एका संभारी पाइब? कब तक? हे मटका पतोह, अगर छोड़ देबू ललकनी का तो तुहे हम 5000 रुपया देबै, 5000। तुहे का लागत है हम लालचाई नहीं है? हाँ, पैसा के लालच बाटे हमारी। हे जीजी, हम खाना बना के खवाइब, जवन कहबू तवन बना बनाए हम खवाइब। खा किरिया, खा किरिया कि सलोनिया का नाई मरबे, खाना बनइबे, और फिर कब इतना तेज स्कूटी नाई चलइबे, खा किरिया। हे जीजी, किरिया खाई के बाटे, जब तक पूरा काम न हो जाई तब तक हम नाई खेलब कौनो खेला। आ स्कूटी इतना तेज नाई चलइबे, चाहे मोटरसाइकिल हो चाहे स्कूटी। आ सलोनिया का नाई मारब, पैसा मांगियो का हम दे देबे, जीजी दे देबे, तू हमें बस छोड़ दिया। हाँ त बहिनी, आज त जाए दी थे, लेकिन याद ही रख्या, ई 2.5 किलो के हाथी है, ऐसे जब मारब त जानत है दिन में तारा देखाई तारा, और वह ढेर सारा। ऐसवा के अम्मा, ये ऐसवा के अम्मा, कहाँ रही गए रे? लावा दई देती चहिया, अगर देख मन हुआ तो दई दिया जरा कहा है। हाँ, पी ली, आ जाई मुनीराम इंतजार करत होइहैं हमारी। ये नहीं तऊ, तू बाटियो। इतना घुसघुसी मेहरारू, इतना घुसघुसी मेहरारू, हम कहूँ देखे भर नहीं रहन, लेकिन हमरे घर में हई। लुसुर लुसुर काम यस करत ही है, एक ठो चाह न तैयारी भई, आधा घंटा से बोलाई थी, आधा घंटा से ऐसवा के अम्मा, ऐसवा के अम्मा। अब लिखता दुई बेरी चाह बनी का होता, चाह। हे बुढ़ऊ, जेतने तू बुढ़ाई गए हो ना, वतने तोहरी अक्लिया घास चरे चला गा बाटे। ई मने बहिनी देखा ही है, आधा घंटा से बोलावती रही, आधा घंटा से। अबहिन 15 मिनट ही नाई भवन है बोलत। 15 मिनट में चाह बनी के तैयार हुई जात, 15 मिनट में। ओह दसन मना इनका चाह, तू तो हमारी खाली न लाए के दियती बाटू। ए ऐसा के अम्मा, कान खोल के हमारी बातें सुनी लियो। अगर हम चाह मांगी, त तुरंत ही हमें चाह दिया बनाई के पहले रखे रहा करो। हाँ, अम्मा इंतजार करब पसंद ही नाई बाटे। ए ऐसवा के अब्बा, ढेर गुन पसारव ना, नाई ती जान ही जायव, तोहरी माई तुहैं याद दिलाइब। हे नहीं तब, एतने जो तोहरे भसुअट हुए त बनाई लिया, बनाए, बड़े आए बाटे। अब मुनीराम का इंतजार करत है, मुनीराम यानी का इंतजार करत है। का करत हो दुनो जने, हाँ? दुनो जने का करत हो जाए जाए? अरे दोस्ती यारी का बात हुआ थी बाटे, और का हुई? हमार दोस्त हुआ मुनीराम ही नहीं। अरे दादा, दादा, दोस्ती यारी का बात है। बुढ़ाई गए इनका लोगन का दोस्ती यारी का बात, ये बहिन खत्म ही नाई भय। बचपन से बतुआत बतुआत, ये तो ना इनका लोगन का दोस्ती यारी का बात गठिया के रखे हैं कि वराय जानता है नाई बाटाए। हले हई चहिया ढकोल ले चुपाई मारी के। और हाँ, जात बाटे हो, जात है जैसा 15 मिनट चहिया ना बेट कई जाती, तुमसे इंतजार ही ना कई जाती, वैसे मुनीराम के लगा जाए, वो आधा घंटा ज्यादा रहे हो ना। आ चला आयो घरिया, देखत हैं काम काज एतना है घरिया तबाओ। जा ये हमार बूढ़ा, कवनी काम काज तोहरे घरे बाटे? मने गोहूँ सींच उठा बाटे, गोहूँ बुआई उठा है, अब काटक जब तक ही नाई होई तब तक कवन काम काज है? काहे नहीं काम काज बाटे? मुनि राम कह दिया खाओ, या गोहूँ मा खर नाई रहे दियते बाटे, घड़जवा बनरी, चाहे ममवा, चाहे जवन हुआ, उखारी लियत हैं, उखारी, अकरी वकरी कुछ ना छोड़ते। आ तू का करते हो? तू से तो एक ठो लमौरा लाही ना उखरत। अब तोहरे लोग यह उखारा उखारा का हमसे ही कुल करावती बाटी। देख लिया ऐसा के अब्बा, अब करावे का बिटियन का बियाह, बिटिया होई गई है सयान, मुनि राम का देख लिया, कुल बिटियन का बियाह कइ दिया, कुल बिटियन कर। अब देखा बेटावन का बियाह कइ दिन, पतुआवन के आई, कितनी मस्त मस्त पतुआ आई, ये काम ही न करे देती हैं बूढ़ा बुढ़ऊ का, पूरा कइ ढारती हैं। आ तू न बेटा के बियाह किया, अभी न बिटिया के बियाह किया है यो। अरे तो मनसे हमार लड़िकवा कितना छोटी बाटे हैं, अब उनके बियाह कइ दिन अपने लड़िका का है, तो का हमहू कइ दी? नाही तू काहे करबाऊ, तू ही राखे रह अपने लड़कन पड़कन का, गाँव जमाना वाले थूकाए, कहे देखा लड़के बुढ़ात जाती हैं, बियाह नहीं होती है न किए। हे चाची, चाची हो, तनिक भर हरदी दइ दिया त खड़ी खड़ी। कहाँ रे पतोहिया, कहाँ जाती बाटे? आय, हरदी का करबे रे पतोहिया, क्या चोट वोटी लग गा है का? का बताई हमार चाची, हम अपने ललकनी के दौरावत रहन, गलती किहे रही, बूढ़ा ओकरे बचाव में आई, बस उनका लग गा चोट। अब धूस चोट हुए लगा है, तो हरदी जब तक ना पीस का लगाओ तब तक ठिकाई नहीं। तो हमरे तब बुक्की हरदी खाई जाती है, इनका लगन का पीसा का दुखन ना हुआ, बुक्की हरदी मंगाई है, बुक्की हरदी, खड़ी हरदी नहीं मंगावती हमरे घर मा क्या हो। ये कि नाता कहन जाई देखी चाची के रखा हुई, लई आई। या अल्लाह, का करती रहत है तोहरे लोग दादा? या मटका पतोहा, कहूँ कसका तो नाई लग्गा बेचारा रूपमती के? एतना निके निके काल हमरे घरे आ रही, 2-4 घंटा ही बैठी रही, बैठी, अचानक का होई कवन? कुछ नाई भा चाची, बस ऐसा तनिक भर लग गा है, आ ललाई गा है पेटवा, पेटवा में लाग बाटा है, तनिक दे जा हरदिया लई जाए के लगाई दी, हरदी पिया छोप दी, ठिकाई जाई, ठिका। मुनीराम कहाँ बाटे हैं पतोहिया, मुनीराम कहाँ बाटे हैं? कह दे चाहे कि लइका जाए हॉस्पिटल, हॉस्पिटल मा कहूँ ज्यादा ना लग गा हुआ चोटिया। नाही, नाही, ज्यादा नाही लागी बाटा है। हमें मालूम ये कौनी मेर का लागे है। त तनी भर हरदिया चाची दइ दी है, त नीक रही। अरे हमारी बहिनिया बहिन तक हंसत खेलत ही रही, बहुत ही बुरा भय बेचारों के साथ हवा। चला ठीक ही बाटा है, चला हम हरदिया लाई ली थी है, चला देख ली रूपमती का हाल चाल ही है। हाँ ठीक ही बाटा चाची, चला। तुमसे जवन कहे बाटे ना ऐसा कहे अब्बा, तवन हमार बतिया गांठ बांध लिया गांठ। मुनि राम के साथे जायो, एक आध घंटा से ना ढेरी ना लागे उनके साथवा, नहीं तो फिर जानत हो ना हम फटियावे तक का हुई। जा, जा, ते निश्चिंत होई का जा दादा, काहे ते हमरे पीछे पड़ी रहत है? नाई हुई गलती, कौनो गलती नाई हुई, जल्दी आई जाओ। हाँ, त आई जाओ, आओ। ये मटकी पतोहिया रुक रे, कहाँ भागी गया इतना जल्दी जल्दी? यहाँ आया चाची, आओ। मेहरारू सपने त राजा महाराजा डेरानी है, हम कौने खेते का मुरई हुई? हाँ, नहीं तो हमारी मेहरारू हमहू के डरुआई धमकाई देती बाटी दादा, यस जैसे लागत ही हमन के आगे हम कीन कलरी का हुई। ये मुनीराम, जैसे तोहरी मेहरारू, ऐसे हमरो मेहरारू है। सरऊ, तू तो कहती रहो हमार मेहरारुआ नीक ही बाटी, नीक, हम बोलता ही नहीं है। हमरा गुण दिया क्या ढिठौनिया के रुआ जी, ए बूढ़ा, ए अम्मा, पाई गया ना पतोहियन के हाथ है का मजा, चख लिए ना मारी का स्वाद। जब हम कहती रहन तोहर पतोहिया तोहर हित ना होइहैं अम्मा, तब त हम्मै डांटती रहे, गरियावती रहे, मारती रहे, लतौन मुकौन करती रहे। आज पता चला, आज पता चला कि तोहर पतोहिया तोका हूरे दीहिस। ना बोलती त नीक ही रहती, है नहीं त भगवान के लिए तो शांत होइ जा बिटिया, नहीं त भले हम मारी खाहन, भले हमार दहिया चटैली बाटा, लेकिन तोहरा मारी का हम खून देबे भुवनवा, याद ही रखे। हमारी का खून बुआ अम्मा, आपन त खुनवा पहिले बैठी बाटी। ए अम्मा, अम्मा हो, अब एतना हंसी लागत है तोहरे ऊपर, एतना हंसी हमरे लागत है, लेकिन हंसी नहीं सकित बाटे, एक बवाली है। अब हंस दिया बे तोहरे आज काम पे, तब बिहान हमरो ना हुए, ये बसंता हंस दी, बसंता हंस दी। काम पे नहीं बसंता, कांड पे। हाँ, हाँ, वो भौजी इनके कांड पे। हम कौन कांड किए बाटेन रे? हाँ? अरे सनकहिया जौन ज्यादा बोलत हव ना, मारी अब्बा तोहार भुबुन हम देब फोरी। हाँ, नहीं तब। त कांड करत है, कांड पे कांड करत है। पतोहियन केतना मुड़े पे काहे चढ़ा के बैठी है, काहे चढ़ाया है? ई घुघटाई केतना मुड़े पे चढ़ाई लिए है ये। हाँ, देखती नहीं है, घुघटाई तोहरे पिछवाड़ा में दांते काटती है। ए भौजी, तनी तहजीब तरीका से हमसे बात कियो। तोहर माई दादा तोहे संस्कार नहीं सिखाए बाटे का? आय? अच्छा, आ तू ऐसन ऐसन बात करत हो अपने अम्मा से, तोहर माई दादा तोहे संस्कार नहीं सिखाए हैं का? ए भौजी, हमार अम्मा हमें नहीं सिखाए हैं। हमार अम्मा वो तोहरे लगा सूती हैं, सरुआवती हैं, हथवा गोड़वा तेल लगवावती हैं। वह हमार अम्मा सूती हैं, उन्हें से पूछ लियो। एक तहजीब तरीका नहीं सिखाई है, एक संस्कार ना दी है अम्मा। ये हमारी अम्मा हुए, अम्मा हुए, अम्मा कम दुश्मन ढेर हुए। कहा सासू अम्मा, ना एक तहजीब तरीका तो सिखाया नहीं है, संस्कार नहीं दिया है ना। अरे हमारी हमारी बिटिया, हम सबका तहजीब तरीका सिखाए हैं, सबका संस्कार दिहा है हमारी बच्चा, लेकिन ई समझिस नाई, आज तक नाई समझिस। जब बचपना मा कउनो तिरिन केहू घुसकावत रही, तबे हम कहती रही है नी, बच्चा ऐसे ना रहउ, ऐसे जो करबू, यह हरकतिया तोहर रहिगा, तो ससुररिया में जाबू बियाह शादी कई के, ससुररिया वाले लत्ती मारि के बइलाई देहइँ नइहरवा, अही रहबू हमरे कपारी। हाँ त सासू अम्मा, जवन तू कहे रही तवन सच तो होई गा बाटे। देखा, तहजीब तरीका नाई सीखे रही, ससुरार वाले लत्ती मारि के बइलाई दिया बाटे। अब यही कि हमरन के कपारी पे हई चढ़िया तांडव करती हैं। ए भौजी, तोहरे बापे के घर नाई हुआ, हमरे बापे के घर हुआ, हमरे माई के घर हुआ। आ तुहई क्या कहती बाटा, तुमसे क्या कहि दिस कि ससुररिया मा बइलाई दीना चंपा बसंती का? का बइलाई वइलाई नाई बाटे, अगर का बइलाई दीना, वनका पिछवाड़ा में बूती ना बइलाई का? ए सासू अम्मा, बिटिया के बात छोड़ो, हला तुहा खलटी लइया बाटन, देखा, हल्दी वाला दूध पी लेबू ना, तब टनाटन होइ जाबू, टनाटन। सासू अम्मा हो, तनिक हमरे बड़की जिज्जी के मरवा त जनता है, एक बेरी जब मार दीन त करिया कर दी है, आँख वाँख दीदा उदा फोड़ दी है। अरे हमार बड़की जिज्जी ऐसन मेर का मारत है कि का बताई, यही के नाते त भागती रहन सासू अम्मा, यही के नाते त भागती रहन। भतारी काटा नहीं तय, भागत त रही, लेकिन अगवा हम्मै ढकेल दिहु। अरे तू जुल्फा, तोहरी जुल्फी पकड़ के हम लटक जाब कहिया, जानी जायउ। न तोहरे आगे हम अउतन, आ न हमारी पतोहिया हम्मै ऐसा करती। तोहरे नाते आज हमारी हलतिया भय बाटे। अरे तो हाँ घुघटा हो, जुल्फा हो, दोनों जनी सुधरी जा, सुधरी नहीं त ऐसा मार खाबू, मोटकी खाती ऐसा मार खाबू ना कि दोनों जनी का माई याद अइहैं। यानी का लोगन के बतिया से अइसन लागत बाटा कि जैसा मोटकी सवा शेर होइ गई है घरा का, मुखिया बनाई दिया का अम्मा मोटकी का, हाँ? एक दिन का सास बनाई दिया का मोटकी? कारीनामा न सुधरेगा बच्चा, तो एक दिन का सास का ओका जिंदगिया भर के लिए तो लोगन के सास बनाई दिया भाई। अब अइसन सास बनाई बा ना, वही लागे सासती करे बैठी, सासती। केहू के सुख से जिया खाए नाई दी, या गलती काम करबू, चारी पैना मारी। ई कुल खाली कहे के बात होत है अम्मा, पतोहा सास नाई केहू के बनती बाटी। अगर बनबो करिहे त अपने दौरान जेठानी का सास बनिहे, हमारी का सास बनिहे, हम तो नंद हुई। अरे उ त देखाई जाई, केकर सास बनी, केकर नाई बनी। जब घर का मुखिया बनी, त तोहरे लोगन का नेबुआ नुआ न चिखाइस, त कहो का अम्मा कहे रही। अरे तनिक मजा रे पतोहिया, मजा सारी, इतना कस का सारत है, टूटी जाई हड्डिया थवा का। ए सासू अम्मा, पीबू कि नाई? हम पी ली का हरदिया वाला दूध? हाँ, पी लियो गोरहर का, पी लियो जुल्फा, पी लियो। तोहरा तो चटिया लागी बाटे, पी नहीं लेती हो। अरे रे रे रे, ई का हालत बनाई लिया बनवारी का अम्मा, ई का हालत बनाई लिया बाटे। देखा दादा, अरे बाप रे बाप, का होई गई तुहा बहिनी? अरे मोमिना का अम्मा, तू का करती बाटे यहाँ? आय, अब बहिनी, ए फुलगेना का अम्मा, तू का करती बाटे हो? ये दादा, अगर ये नहरे जानी पइहे कि अम्मा पतोहिया मारिया बाटी बहिनी, त नहरे गाँव भरिया मा खबर फैलाई दिहा, गाँव भरिया। यही के नाते छुपावे का परी, परी छुपावे का, नहीं त बेइज्जती पर बेइज्जती होई कि रूपमती अपने पतोह से कूटि गा बाटी। अबही निकाल तू देखे रहन हो बूढ़ा, इतनी ठीक ठाक तू रहियो, आज का होई गई तू हो बनवारी का अम्मा, का होई गई? ये बहिनी, काली माई आवाज मा कउनो फर्क ही नाई है, काली केतना मनई मरा होई है, हाँ? ओकर त नाई तू नोटिस मिला बाटई ना, हम कलिया ठीक रहन, ओकर तू ध्यान दिहा बाटे, आज हम गिर गयन, तनी भर चोट वोट लग गए हमरे हाथ गोड़े मा पेटे मा, त एमा कौन बड़ी बात होई गए? तू गिर जावा बही दरिया, आ तोहरी मुँह फूट जाए, त जे कलिया तुहे देखे रहू, आए का तुहे कलिया देखे रहन, तू ठीक ठाक रही, आज मुँह कैसे फूट गए, हाँ? तोहरे पचन से ना बतिया करब बेकारी बाटा, गाँव के मेहरारू हुआ, खाली खाली चुगली खोसे में नंबर वन ही रहती है, खास कई का तू से फुलगेना का अम्मा, तू कम हायू नहीं। ये दादा, आगी लागा, आगी जराई जाए। अब पता नहीं कैसे चोटाई गई हैं। अड़ोसिन पड़ोसिन होए के नाते आहन पूछे कि काहे चोटी लग गए। त इनका बात देखा बहिनी, ऐसन बोलती है जैसे गोली मारती है गोली। आगी लागा जा, चाहे चोटाई जा, चाहे धसी जाई धरतिया मा। हमरे गलती किहन कि आई गए पूछे। हाँ, ना आई बा, ए बनवारी के अम्मा, अब ना आई बा, जानी, मरी जा चाहे। तू मरी जाओ, तू मरी जा भतारी काटा। आई ना दोबारा देखाए ना परी, नहीं मार दे भुबनवा फूटी जाई है नहीं ता। ये अम्मा गलत का कही मन रे, गलत का कही? आज क्या दुआरिया पूछा कि का होई का तू है काल ठीक रही, ता उल्टे तू फटकारती है बेचारी। ए घुघटा हो, ए, हला हरदिया पीस ला बाटनी, लगाई दाही पेटवा में, जानियो? ये बूढ़ा टूढ़ा कमाल करती हैं, धोती फार फार रुमाल करती हैं। मने कवन जरूरत रहा या गवावे का, कवन जरूरत रहा? अब गाँव भरे मा ई कहबू कि गिरी तोहर भुबुन फूटि गए, नहीं बतैबू कि पतोहिया मरि आई? बेइज्जती के मारे बेइज्जती बहुत डराती बाटू तू। तोहर बेइज्जती ना हुए, भले तू चार कवरी ना खावा दिना भरे मा, लेकिन तोहर बेइज्जती ना हो, भले 10 दिन भूखे मरो, लेकिन बेइज्जती ना हुए कि भूखे बाटी रूपमती। ए आमिना के अम्मा, ओकर बतिया ना मानो, हम गिर गए रहन, गिरी, हमारे पेटवा में लग गा चोट, हथवा मुड़ी गा है। अरे नाही नाही, हम गलत काहे मानबी? आ इनका बतिया के, मोटका पतोह के बतिया गलत काहे मानबी? जवन बोलत हैं सही बोलत हैं। हमरे घरे गई हैं, आरती मांगी हैं, अब कही हैं कि हमरे अम्मा का चोट लग गा बाटा गलती से, हम ही मार दिया बाटन। जानत ही हम मोटकी पतोहिया झूठी नहीं बोलती। फूटि गा भंडा, बड़ी आ रही शरीफ सज्जनी बनाए, अपना आन का पतुआ है। ये नहीं तो, ये बहिनी लोग, भैया लोग, अपने पतोहिया के शरीफी केतना लोना बाटे रही, गाँव भरे में एतना लोना बाटे रही कि अब हम का बताई, हमार पतोहिया यस, हमार पतोहिया यस। आज गाँव भर जान जइहें कि पतोहिया मारत वो हई। हाँ, गैया सींगा मारती है, अगर पतोहिया गाय है ना, तो सिंगिया मारती बाटी। का रे मोटकी पतोहिया, ई कुल बतावे तोका का जरूरत है कि हम ही मारी हयन? हाँ? अपन बेइज्जती अपने से करावती बाटी। गाँव वाले का सोचिहैं कि बूढ़ा का पतोहिया मारती बाटी? अरे नाही नाही, हम कहूँ से बताई भी नाही, तू टेंशन ना लियो। अब पतोहिया कहाँ तुम्हें मारे बाटी? उ तो ललकनी के दौरावती रही ना, तू अगवा आए रही, कौन जरूरत रहा तुम्हें अगवा आवे का? पतोहा पतोहा के बीच में लड़ाई होती रहता, हुआ ही देती। अरे बहिनी मोमिना के अम्मा, का हम बताई, हम नाई आवती रहेन बीच में बहिनी, लेकिन ये ललकी पतोहिया हमें अगवा कई दीस, ये ललकी पतोहिया आई के हमरा पीछे लुकाई गई। अब हम का कह सकती रहेन? हाँ, ये हरियन सही आई, सो हरियन सही आई, से बीच में हम दबी गयन, दबी, फंसी गयन वही बीच में। हाँ, फंसी गई वही बीच में, अब बनी गयन का कचूमर। हमार कचूमर बना कि नाई बना, वो हम नाई जानी थे बसंता बिट्टी, लेकिन तोहार हम कचूमर जरूर तोहे मार के बनाई दिया बा। बकर, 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 फेटरिनियो नगिनियो बोलती जाती है, जसना बोला, वैसे बोलती जाती है। हाँ, तो आज हम कूट गए हन, बिहान के गलती करो। या मोटकी पतोहिया, खाली ललकी दखिनहा का काहे दौड़ावती है, या ननी का काहे नहीं मारती है, हाँ? या ननी का त मुड़े चढ़ावत बैठी है, ये? हमें नहीं मारी तो तोका नहीं मारे के चाही? का अम्मा, ते मारी खाए त हमन का मार खवइबे? मारी खवइबे? बिटिया बहुत भाई दुलारी, अब वही खाली खाली मुक्का के मारी। हाँ, नहीं त उहे आइरू गैरू नत्थू खैरू के नहीं, हमारा मोटकी पतोहिया का, या की हाथ जब भिड़ी, त दिना मा तारा देखइहा तारा, उहे ढेरी सारा। अरे मोर दादा, अरे मोर दादा, ई बड़ा जाड़ी है रे दीदी, बड़ा जाड़ी है। या मोर दादा, ई हमार भौजैया यही में शॉपिंग कैसे करे चली गई दादा। एतना जाड़ी बाटा, एतना जाड़ी बाटा कि गुरगुराइत बाटा हमरे दिन दहाड़े। तोहार भौजैया शॉपिंग करे गई है, हमार थोड़ी ना। अरे उ देखी आही कि देखी आही, ते त ठूसे, ठूसे ना पानी पूरी खाया, ब्रेड पकौड़ा खाया, हम्मे का मिला, का मिला हम्मे, हाँ? जीरो बट्टा भी अली, हम्मे कुछ नहीं मिला दादा। अब ठंडी एतना लागत है, जाड़ एतना लागत है कि का बताई। काहे कुसुर पुसुर करत है रे, काहे कुसुर पुसुर करत है? रजइया काहे खींचत बाटे? रजइया जा खींचबू ना त जानी जाए बसंत। तू है एतना वलार वलारी मारब, एतना वलार वलारी मारब कि उ भौजइया आई ना तुहे बचावे, जौन तू बरवा बांधे बाटिउ। ये दीदी त ई नहीं कहते, ई नहीं कहते रे दीदी, कह दे साफे साफे कह दे कि हम जरी ते तनन के दिया का जरी ती है। हम ही काहे जरी? आगी लगे आगी तोरे भौजाई का, आ तू का भाड़ में जाओ। ये नहीं तो तोरे लोग मरवराई जा तो हम ना जरी, वैसन त दूरी की बात ही बाटे। हाँ त दीदी हम जाइत बाटे सूती जाब, अब जब अम्मा आई हैं त तहीं के लइका जइहें तहीं का, आ कहिहें पच्छ पच्छ भैंसिया करी, आ हम दुही दुधावा। चाहे दूध दुहे चाहे मूत दुहे, हमें नहीं कौनो मतलब बाटे। आ नहीं तो हम नहीं जाबू अब, हमें केउ ना मानत ना केउ जानत। ई हमारी अम्मा कौन खेता का मुरई हुआ जवानी हमें दुत्कार देती है। अरे हमार दादाई, अरे हमार अम्मा, अम्मा कायू, ए अम्मा, एक तो हमार हथवा दे दहिल बाटा, ऊपर से ही बसंत और रजइया ईच के हमार हथवा दे दुखाए। अम्मा बहुत जोर पिरात है, बहुत जोर पिरात है अम्मा। जा रे दीदी, मजाक ही ना करते त नीक रहती। यके बैग चकरी का तत हमें डरुआई दिया, डरुआए। ये दीदी, ऐसा काहे करती बाटे? कहियो डराई जब हार्ट अटैक आई जाई हमारी, जाने? हम का करे के जाई कहू डरुआवे? हम का करे के जाई कहू डरुआवे दादा? तू ही भतारी काटा हमार हथवा दुखाए बाटे। आवे दे अम्मा का, आवे दे अब्बा देखा हम तू है ना तुरवाई दिहन तक कहो। मारी का हमारे हथवा दुखाई दी दादाई। या भौजी, भौजी हो, अब हमरे बाटा दुखा त तोरे लोग नहीं देखाबू। अब बसंतवा चिल्लाई त दौड़ती आईबू, दौड़ती दुई अखिया ही, सरासर दुई अखिया ही। हऊ मटकवा, हऊ जौन मटकवा भौजी बाटी हमार बहिनी, उहा यन्हे खवाइस फुलकी, यन्हे खवाइस ब्रेड पकौड़ा, हम्मै दिहिस बाबा जी का हऊ। भौजी के ना कोसउ, हमार भौजी बड़ी नीक है जानिउ। ए चंपा दीदी, तू भौजी का बरवा बांध आवत नीक के, तो भौजी तू करती लाई के दियाती। ए हमार दीदी, तुम्हें तो मालूम बाटे, जे नीक काम करत भौजइया उनके लिए बहुत नीक बन जाती हैं, एकदम देवी देवता। लेकिन जे बेकार काम करत अकेला शैतान बन जाती हैं उन्हें। तो यही के नाते तहूँ नीक काम कर। ललकी भौजी का बरवा बांध दे, अब देख ललकी भौजी तोसे होइ जइहाँ खुश। हमें केहू खुश नाहीं करे के बाटे, हमें केहू खुश नाहीं करे के दादा, ई हमार परन हमार डरिया ते या का खुश करे के लपटिया ना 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 है। या हमार दादा, हमार हथवा, हमार हथवा पिरात है दादा ई। या अम्मा, या बाबूजी कहाँ बाटे? घरा भर कहाँ धस गयो, वराई गयो, मरी गयो, मर वराई गयो कहाँ दादा ई? हमार हथवा बहुत तेज पिरात है। अरे हमार दादा, अरे हमार दादा, ई अइसन घर का मनई हमरे बहिनी कि तड़पा करो, तड़पा या किनारे, चाहे हथवा नहीं, गोड़वा टूट जाए, दहिया टूट जाए, ई अपाहिज होइ जाओ, लेकिन कौनो खोज खबर नहीं ले आवता, कौनो हाली चाली नहीं ले आवता, जैसे लागत है हमरा घर का मनई नहीं हुई, हमरा ई खारन भिखारन हुई। अरे हमार दादा ई मरी गया है नी, आज जब हम मरी जाब तब भूत बन के सबके ऊपर लपटी आवे। सबके ऊपर सवार हुआ बे सवार, हाजरी चली हाजरी जानी जायो। भाग्यो, भाग्यो यहाँ बाबा के लगे, वहाँ बाबा के लगे, यहाँ तांत्रिक का लगे, वहाँ तांत्रिक का लगे, लेकिन का समस्या का समाधान ही ना कर पाई। याद रख्या भौजी, याद रख्या अम्मा। देख लियो बनवरिया का पापा, देख लियो, हम कहे रहन नखरा किया बाटी, नौटंकी किया बाटी, चिल्लात हिया खाली खाली। अरे यका पानी पूरी चाही, पानी पूरी, फुलकी खाई, ई नाता ई सधानी बाटी आज। का भइ रे चंपा कलिया, का यार रोवत है? ए हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग, अपन अपन नाम सुन लियो लास्ट में, ठीक है? और हाँ, चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो का लाइक कर दिया, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहा। का होइगा चंपा बसंती, का होइगा, काहे चिल्लाती बाटू? एतना जोर जोर चिल्लाती बाटू कि गाँव मनइया सुनत होइहैं, का तो ये भौजइया मारत हियाँ लागत है बेचारिन का सोटवे सोटा, हाँ? बिना मारे बिना गरियाए तोर लोग बदनाम किया बाटू, तैसे बढ़िया मारी ली हमरिया, हाँ? कहा तो मारी ली, ले रे दखिना ले आजा सोटा ले आ, अब बैठिया की मार दी चक्कर सोटा ही लगे, मैं मैं करन टिया टिया फिरी। हे भौजी, हे माई, हे बाबूजी, आ हे भैया, हम कुछ नहीं करे बाटेन, पता नहीं कैसे इनका नकबुल्ला का हाथ दुखाई गए, पिरात बाटा, अब चिल्लात हैं टें टें, कहत हैं यहाँ से नहीं हुआ। ए भौजाई, तोहरे पचनी तही बसंतिया वाली करबू ना, चहीती तोहरी बाटी चहीती। त भौजाई, एक बात हमारी कान खोल के सुन लियो, तोहरे लोगन जवन दुई अखिया ही करत यो ना, तो लोगन काय भोगे के परी, भोगे के परी, बहुत बहुत पछतावा हुई ना, पछतावा मत करो नंदिया कहे काव रही। हमार का नहीं चहीता बाटे, आ नहीं ललका जीजी का, नहीं बड़की जीजी का, जे नीके नीके रही, हमरा नीके नीके रहबै, न का चहीता बाटे, न का प्यारा, न दुलारा, कि नहीं सासू अम्मा? जब तोरे लोग खुदे न ठेठापना से रहती बाटू, त कहे वाली, "ये माँ हमनी के का कहती, हमनी के का सानती हो?" यह जरा कहती बाटा, चढ़ जाई ही सिनवा पे, और काढ़ दी, काढ़ ही लतवा से वो नटिया, दबाई दे, वही लगे तय होई जाए। बहिनी हाँ, इतना परेशानी कई के रखे हमारी बिटिया कि का बताई। रहाई दे अम्मा, रहाई दे, के जाने सही में पिरात हुए ओकर हथवा, एक बेरी दिखाई दे डॉक्टरी का। का डॉक्टर के देखाई दी रे कांति तोरा? का तनी होशियार बाटे, हम नहीं बाटे नी? आए हम काले कहे रहन कि चल के डॉक्टर के देखाई दी तोर हथवा, चल के देखाई दी। अगर ई ज्यादा पिरात हुए, ज्यादा टूटा उटा हुए, त नीक का पट्टी वट्टी बनवाई दी, लेकिन ई बिटिनी मानिस नहीं है हमारी बात। मन बड़ हुए रही ठउए का मने बाड़े। ये नरे न बेटा प्यार से समझे वाली पन से नहीं हुआ। या त काल ई लतवन मुखवन अच्छा खबकाड़े होतन, आ घिर्रा के लइके गए होतन डॉक्टर के लगे। तो ई बताई दिया, महतारी हुआ हम फर्ज नहीं निभाई थी है, निभाई थी है, लेकिन एन्हरे बिटिया हुए लायक नहीं है, नहीं है बिटिया हुए लायक। वही पतोहियन के हमार ताना दिए, वही पतोहियन के, वही पतोहियन के हर वक्त कसी है। मने पतोहिया निका निका है तो हमरे घर में है, जे निका निका नहीं रही वो हमरे घर में नहीं रही, उनके लिए जगहिया ना बाटे हमरे घर में, कौनो ठिकाना नहीं बाटे। त केका सुनावत है अम्मा? हम्मे त नाहीं सुनावत है। ए बेटा, तू कौनो दूध का धुला नाहीं बाटे हो। त कही त कायदा में रहबा त फायदा में रहबा हमरे घरे, नाहीं त गुंजाइश ही नाहीं लागी। हाँ, बैलाई देबा पिछवाड़ा पे लत्ती मारी के। अरे हमार माई, अरे हमार ददाई, अरे हमार दादा, अरे हमार भौजी भैया, बहुत जोर पिरात हथवा, बहुत जोर पिरात बाटे। तोहरे लोग चाहत हम मर जाई त ऐसे ही हम मर जाबी। ऐसा तरसत तरसत ऐसा पिराई हमार हथवा, ऐसा दर्द साथ साथ हम मर जाब, मरी। लेकिन ई ना सोचा कि मरे के बाद छुट्टी मिल जाई, ना छुट्टी मिली। ये अम्मा, चुड़ैल बनब त तोका धरबी, अउर त अउर तोरे मर्दे के धरबी, तोरे बेटवनी का, तोरे पतोहनी का, केहू का पिंड नाई छोड़ब, यादी रख्या। बारी बारी कई का सभी का सताइब, सभी का। यही ना झुझानी कराइन, घरा भरे में ना लड़ाई झगड़ा कराइन, त कहे का कहे रही हमार बिटियावा। जा बहिनी, निहायता बाटे तू, तू चाहत हो हमरे हर वक्त लड़ी, भौजाई लोग लड़न, माई से लड़न, तोरे बाप से लड़न, यह कौनो बात ही भाई? जितने हमरे प्यार से रहित बाटे, उतने तू नहीं देखे सधाती हमनी का। देखी नहीं तो बिल्कुल सही कहती बाटी, काहे ना सधाती हमनी के देखे? ये जन मुड़े पे कंडा रखा है, ये मुंह पे फेंक दे बाबा, जानी जायो। न काम का, न काज का, दुश्मन अनाज का। बैठा बैठा खाली चार रोटी डाल दी है, वो के बाद काम खलास हो जाती है, खत्म एकदम सुहा। कहिला, कहिला या भौजी, कहिला, तोरे लोगन के आज दिन है, तोरे लोग कहिला। लेकिन याद ही रख्या भौजी, याद ही रख्या, जितना मारत हुआ पिरात हुआ, उतना हमरा गुस्सा लागत है, गुस्सा। ये दीदी, तोरे लागत बाटा गुस्सा, हले वड़ेला धुस्सा ले। देख ले अम्मा, देख ले, अब केकर गलती बाटे? ये मा हमरा तो नहीं कुल गलतिया बाटे, हैं? रजाई ओढ़ाइत बाटे या का, तई रजाइया फेंक देती है, कहती है फिर हथवा दुखाई गई, यस कही गए, बस कही गए। ये अम्मा, तोर बिटिया बहुत चालाकी है। काहे ते हमार बिटिया नहीं होस रे? नहीं होस ते हमार बिटिया कहूँ से आए ते गढ़ाई का? मार देबा भुभुनवा फूटी जाई तोहारी, जानी जायो। अब भौजाई आई का तोहरे भुभुन संभारी है। जवनी गई है ना शॉपिंग करा मटका ना, आई है तो देखिए, अरे हमार बसंता तोहर भुभुन फूटी गई। ये अम्मा, इतना हमरे भौजी में दोस्ती नहीं भय बाटे कि हमार भौजी आई का सुरई है थू थूनी। जानियो, उ त हमन का बाल बांधे रहन, बदला में हम्मा देहे रही पानी पूरी आ ब्रेड पकौड़ा। यही के नाते ई बिस्मादी बाटी तोर बिटियावा, यही के नाते कहती है, तोका मिलत त हम्मे काहे नहीं मिला, हम्मे काहे नहीं दी भौजाई है? त भौजाइन से मांगी, हमसे मांगी ही? ये सासू अम्मा, के जाने सही में बेचारो खतवा पिरात हुए। लइका जाओ चेकअप कराई दे सासू अम्मा, लइका जाओ चेकअप कराई दे। मैं तो जानत ही नहीं बाटू कुछ वही बादी का, त तोहरे पीली जान नहीं आई। ससुराल वाले आई हैं, त तू ही का बोली है। हाँ अम्मा, बतिया सही कहती है, दखी नहीं है। जाई का चेकअप वेकअप करवाई दिया, यानी कल लोग माई है, नहीं करवावे चाहती है। हाँ, नहीं तो खाली अब रुपया दे दो, बस शॉपिंग करे पहुँच जाई है। तोहरे पचन जाती बाटू शॉपिंग करा, हम नहीं जाइत बाटे, जानियो। तोहरे लोगन का का लागत है, का लागत है तोहरे लोगन के? रुपया के हम तरसी है, नहीं तरसी हन। अब एक फोन कॉल करबै अपने सासू अम्मा के लगे, हमारी सासू अम्मा हमरे अकाउंट में 10,000 भेजी है। ये दादा, कहिया से तोहर सास ससुर इतना रुपया भेजे लागे दादा ये? हाँ, हाँ, बोला, बोला, कहिया तोहर सास ससुर इतना लायक होइगा, है ना लायक वो? बोलती नहीं। 10,000 रुपया भेजी है, 10 रुपया तो भेजइए नहीं है, 10-10 रुपया के मोहताज रहती है बतारी काटो सास ससुरी के, और कहती बाटी यहाँ सी नहीं मसी। तो अपने मर्द से नहीं पैसा मांग लेती हूँ? हाँ? बम्बई है कमात समाती बाटे यहाँ कि नहीं, फिर फोकट बैठा है, लड़कन परिकन का ना दी है अपने पैसा, मेहरारू का ना दी है, ताकि का दी है? तोहरे लोगन का चढ़ावे, तोहरे लोग चाहते अपने मर्द के हम गरियाई, लेकिन भौजी तोहरे लोगन से होशियारी बाटेन, गरियाई भी नहीं अपने मर्द का, टेंशन लियाओ ना तोहरे लोग। तोहरे लोग चालाक है तो हमहू सवा चालाकी बाटेन। हजरे जाए, चल दादा कि नहीं चले। ये मरद है यहीं, इनका लोग खुद ही नहीं चाहती अपने हाथ की इलाज करवाई ली। हाँ जाओ जाओ, चली जाओ, लेकिन याद ही रख्या, आज का तोहरे लोग हम मुसीबत में छोड़ के भागती है ना, बिहान का नाम भागन सरपट्टा, त कया का कया रही नंदिया। जा, जा, या हमारी नानी लोग, जा। यह जा करतूत ही रह गए ना बहिनी, ऐसे बोली जा रह गए ना, त जानी जाया भौजाई का, अड़वसी पड़वसी ना एक बूनी पानी मुँह के डरी हम मरे लगबू तौ। ना कहा सासू अम्मा, ना कहा, ना कि जानत ही नहीं है, तोरे बिटियन के बड़ा गुस्सा लागत है, अब्बा गुस्सा में वड़ नहीं है धुस्सा। आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस में दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था। हाँ तो हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो और अपने परिवार में होबो, ठंडी के मजा लेत होबो। तो बहिनी लोग, भैया लोग, घर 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 काँपि जाई, हमरे इतना जाड़ी लागत बाटे, ठंडी के लिए वापस सब मजा। इतना ठंडी बाटे अब की ना बहिनी, इतना ठंडी परत है, का बताई, पिछली बार इतना ठंडी ना आई रहा जितना अब की परत है। हाँ बहिनी, बूढ़ पुरनिया के लिए तो बड़ा सासत है, लेकिन अब का कह सकती है, ऊपर वाले कह दिया नहीं है, झेल त परबई करी ना। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब के नाम हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम सुनो ध्यान से। सोनू खान जी, आपके शुक्रिया। कश्यप जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोगन के बहुत बहुत धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों जन के बहुत बहुत शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया बहिनी। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so so much. आरती जी, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके तहे दिल से धन्यवाद। सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। संजना देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। साहिबा जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। पूजा जी, आपके भी शुक्रिया। रोजी खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। शिवा कुमारी जी, आपके शुक्रिया। रूपाली जी, आपके भी शुक्रिया। मधु भारती जी, आपके धन्यवाद। दिनेश राम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। Thank you so much बहनी लोग, भैया बाबू लोग। भारत यादव जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम। हमरे सबका नाम बोले हयनी, अगर केहू का छूट गा होई तो कमेंट कइ दिहा फिर से, उनका नाम बोली जाई कि नहीं रे मटकी पतोहिया, हमरे दोबारा नाम बोलब तब बोलब ओनहू कइ नाम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहे चाहित बाटे हमरे कि चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दियो, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई, तो कमेंट करे का ना भुलावा जावा जाई। और हाँ, ये ठंडी में आप सब सेफ रहो, आ तनिक कौड़ा उड़ा तापा करो, आ मजे से रहो, मजे से आप सब। काहे कि आप सब जब खुशी रहबा तो हमरा खुशी रहब घरी भरी। बहिनी लोग, भैया लोग, आप सबका खुशी का हम कामना करित बाटा भगवान से। तो आप सब खुशी रहो, सही रहो, सलामत रहो, अपने घर में रहो, अपने परिवार के साथे रहो, हंसत खेलत रहो। आप सब लोगन का केहू के नजर ना लागे, इतने प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग बाटे हमारी। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहो वीडियो देख के एंजॉय करो और आगे आवे वाला वीडियो भी देख के एंजॉय करो। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय।